जैसे पेलई काका, तू ही बताओ, जब हम रंडुआ रह गए, हमार बियाह नाई होइ पाए, कोर्ट कर्मे नाई होइ पाए, बहुत मेहनत किहन हम, दुनियन सोर सिफारिश लगायन, कुल कुल करम हमार होइ गए, और बियाह नाही होए के नाव लिहिस, अब तो उमिरियो खाले चली गए। तब अब जैसे कौनो मियर तिकड़म लगाए के फिट किहन, भरोसे के मेहरारू, भरोसे के मरे के बाद में खाली बाय। तब वैसे हमार कुछ जैसे हिसाब किताब तय भय, आवाजाही चालू भय, तब यह बीचवा में काहे टपक पड़े भाई? आय, इन्हें का हक है? इनके मेहरारू, लड़के, पस परानी पूरा एकदम भरा पूरा परिवार है, तब यह काहे का बीचे में आके भांजी पार दीन? आय, बताओ, हम उमिरिया हमार बीती चली जात बा, एकदम हम अकेला घूमी था वहीं तक, हमारा आखिर दुइ रोटी के जुगाड़ होइ जा कि ना होए इनके जाती? एका खत्ती हम छोड़ब ना, बिल्कुल कौनो कर्मे छोड़ब ना, चाहे हमें कतल फौजदारी कर दिया पड़े, एका बताई दिया एक बार, ये ना समझा लियो। ना, ना, झंझटी, एक बात हम खाली फरियावा चाहित है। भरोसे तो मर गए, आज 2 साल होइ गए, उनके मेहररुआ जैसे उनके लड़के बच्चे के अब नाई रहे। तब अगर तोहार हिसाब किताब सेट होत बा हुआ, तब केहू कहिया बीचे में आवे के नाई चाही। बिल्कुल आवही के नाई चाही ये महन, ई तो सरासर अन्याय हुआ। कहो भदरू, मने यह मेर तोहे चाही, तोहरे तो कुल हिसाब किताब सेट है, मेहरारू तोहरे, लड़का बच्चा, पस परानी पूरा एकदम परिवार है, तू का करत हवे बिचवा महिया? इनका जब तय होत बा तो होइ जा दो भैया, काहे आखिर अब बुढ़पा इनका एकदम बर्बाद कर देबे है तू? बात पे लइका का जबरदस्ती बात करत हैं, जैसे उनका भैंसिया नाई लागत है, सबेरे संझा हमें बुलाए ले जात हैं भैंसिया लगावे खातिर, वह भैंसिया दुहा जाइत है, तब यह जाए के हुआ ता का करत हैं, हरदम आगे पीछे हमरे लाग रहत है, हमार कौनो गलती वलती हमार नाई है, झूठा ये परेशान बाटे। ना, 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 हमरे बात समझ में आइ गए, बिल्कुल समझ में आइ गए। हम बहुत पुरान कहावत गाँव महिया प्रचलित है, ठीक है? राँड़ रड़ापा तब खियावे जब रंडुए खियावे दिए। तोहरे सब मिलके एकदम बुढ़बके भैंस बियान तब कठरा ले ले दौड़ा हो तोहरे सब। ई बर्दाश्त के बाहर भदरू, एमहन तोहार सरासर गलती है। जैसे वह आपन जब हिसाब किताब वह लगावे में लाग है का तू जानत हो कि झंझटी एकदम से परेशान है मेहरारू खाती, त तुहें भैंस गोरू दुहे चक्कर में परहिन करना चाही। झंझटी तो भैंसिया दुह लियत है ना, वह जइहें आपन दूध वूध जौन कुछ होई तौन निकाल के दे जहे तू हुआ आखिर ई बिल्कुल बर्दाश्त के बहिरे है, घबरा गई थी भदरू। अब अगर दोबारा कौनो मेर में सुने के मिला तो भदरू ई जान लियो कि पूरे गांव बवाल होई। अब लइका चलब तोहरे घरे, सारी शिकायत सबके सामने होई। जैसे हम ई कहत रहन पेलई काका कि जब तक इनके दुनो जने में झगड़ा झगसा बाझा है, तब तक न हुए उनके भैंसिया वैसिया हमहीं दुइ दिन करी, हटा बांध दिन करी। हमहू सब तियारे तो रहित है घर। अब ये दुइ जने आपन निपट सुलझ लिए, जब इनका मामला साफ होइ जाई, तब आपन जेका जे जीती ते आपन लइ जाई वन्हा भरोसे के मेहरारू कहिया। है कि नाहीं, का कहत तोहरे सब? ए पांड़े, चुप रहो, औकात में रहो ना, मार देब छीछा लेदर हो जाबो, का बताई देत बा। या भैंसिया दुह दिया है, बड़के आए हैं, हुआं गवर्नर होई के ससुर नहीं के, रोज मेहरारू न मारत हुए, कूटत हुए, तो औरा औते ही आए, न्याव छांट, चल दिया ऐसे इज्जत से। अरे थमाओ, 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 ए झंझटी, औकात में रहो, पंचायत में, मतलब पंचायत हुआ तो हियाँ बहुत अनुशासन में रहे के पड़त है। यहाँ देखो तू, यहाँ देखो, ई मारे पीटे वाली कौन बात कही हुए हो? हाँ, जब तोहार नाई दाल गलत बा, तब केहू कौन गलती है वहन? औकात भर बोलो, औकात से फाजिल बिल्कुल ना बोलो। नाहीं बताई तो बात गड़बड़ा जाई। मने देखत हवे इनके, बाड़ी बिटुइया बाघ एक नजारा मारे, हम्मे ये पटक गए हैं, हम्मे मार दे हैं ये। या सहे झंझटी पटक दिया, चाहे तरह ही रही। जानो, वो रगड़ान रगड़ब यही कि तहार भूसी छूट जाई। हम नेवासा पर हन, तब गांव भर मिलके जब होई, तब हमें मारे धमकी दिया है। हमरे आगे पीछे केहू हइये नहीं। समझा लियो अन्ने पेलई काका, समझा लियो ना, इनके थाह न लागी है गांव में कहाँ गए है। अरे नाही पांड़े, शांत रहो तनिका। या सहाय कि जौन अबहीं हम कहे न थोड़ा देर पहिले कि राँड़ रणापा तब खियावे जब रणुए खियावे दिए। यमहन केहू कौनो गलती वलती नाही है। झंझटी, तू देखो कोशिश करो भाई, सफल होइ गयो तो ठीक है, नाही तब अब का बताई जाई।